ला, बर्तन वर्तन माँज धाय गए, चली जल्दी से बरसीन वरसीन काट लाई आपन, गोरुअन का चलाए दी चारा पानी, और हमहूँ पाई तनी छुट्टी। पतोहिया रे, ओ पतोहिया, कहाँ मर गए? सुनात नहीं है का रे? का सासू अम्मा है? का भई? अरे अबे तो तोहरे लगस चली आई है। अरे बसनवा मांजित बस, और कपड़ा उपड़ा बे फींचे के परे है। हम कहीं लाओ कपड़वा फींच ली, तनी बरसीनो काटे बे जाए का है। और का भई बहिने गोहरावे लागी है? अरे हमका तनिक लौटे चाह बनाई दे देते, हम पी ली तो फिर आपन कपड़ा उपड़ा फींचते फसते। जवन जवन तुहका करे क होते करते, पहिला हमका तनिक चाह दे दे, हमार मूड़ चटकता है बड़ा। या मोरी मैया रे मैया, अबे भिनसार भवा चाह वाह बनाई के दीन पी खाई, खाना बनाई के दीन खाई, और तनका तनिक बेरी में इनके चाह पिए के मन कहा थे। के बनाई के दिए बार बार चाह इनका, यही काम है का हमरे? अरे सुना नहीं का रे पतोहिया, अबे तोहका अबे आए नहीं। अरे आइत है, आइत है अम्मा, गम करा, गम करा, आइत है, बसनवा मांजे यही, बसनवा तो लाई ली तबे तो आई। चली भैया, लाओ बासन वासन लेके जल्दी से चाह वाह चढ़ाई, नहीं बहिन सास हमरे आज चाह बिना मरिन जइहैं। हाँ बहिनी जीजी हयू, यही दिने तोहरे सब जनी के सास यहाँ दिन भर में कइयो चक्कर चाह मांगा थी। हमरे यहाँ एक जनी दिन भर उनका चाह दियत रहा, पीते रहा, उनके और कोनो टहल तो रहत नहीं। एक तो सोचा थी हम कबो छुट्टी न पाई, एके टाइम हमका चाही बरे बार बार लगाए रही है, जौन और जौन टहलिया है सब परिन रहा, हम सारा दिन वही टहली में लागी रही। अच्छा चली त बहिनी जीजी हई, चढ़ाई जल्दी चाहवा, दी नहीं बहिन बरबराए लगी हैं। का बा बहिनी, अकेलवे बरबराए जावत यहाँ? अरे का बताई बहिनी, अब बियर में सबियर नवै करतू तबै भले रहते। अरे बहिनी, कहाँ के तुहका बियर हुअत है? खेतवा तुहू के जाए का है, खेतवा हमहू के जाए का है, तबो तुहका बियर हुअत है। तू तो भला बासनो आसन मांज डाए यहाँ, अबे तो हमरे बसने परा है, कपड़ो फींचे परा है हमरे, तो तू तो जानो कपड़ा वपड़ा फींच लिहे यहाँ। अउ का बहिनी, बियर तो होती नहीं है। अब चाहे बियर हुए, चाहे जवन हुए, अब सास तो हमरे कहि दिहे हैं चाह बनवे का, जाइत है पहिले उनका चाह बनाई के दिए, आपन चाहवा बनाई के दइ देवे, ते बासन तो मांजिन जाए ही। अब भाई दोबारा फिरे जूठ हुए चाह बनउबे तो फिर कपड़ा उपड़ा फींच फांच के फैलाए के देवे, जौने झुराए जाए आपन, हमारे तो झुरान रहे, और फिर हमहू खेते कइती जाबे। जा भाई, फिर जो तू हलबुलानिन यहाँ तो हम तो कहीं जाए तनिक जिज्जी लगे बतलाए के बरे आइन ही, और तू भाई हलबुलान यहाँ जा। हाँ बहिनी, बाद में बोलबे बतलाबे, अबे छुट्टी नहीं है, जनबे करे तू हमरे जीवा कतनी टहल रहा थे। एक तो हमार बम्बा छोड़ दिए थे बार बार पानी, घंटा चलाई तो पानी निसरत है, और तौने हमरे सास कहिए कि जा तू बम्बा पानी भरे, तो बतला तू चाहे थोड़े सखियन से, तो ऐसे भले बहिनी अबे नवे बोली बतलाई, चला चली, जा तू अपने घरे, हम अपने घरे जाइत है। ठीक है जिज्जी, जात ही, हमारे छुट्टी नहीं ना। अबे आए नहीं का रे पतोहिया? आय? कब से गोहराइत है, हम मरिन जाबे तबे अउबे का, तबे तुहका सुकून मिले। अरे, अरे, अरे सासू अम्मा, आइत है, आइत है, गम करा तनिक बियर लागे बस, आइत है, फटाक से तुहका चाह बनाई के दीत है। हे अम्मा, काहे बिना भौजी गोहरावत यहाँ? आय? कुछु चाही का? बतावा, हम लाके दे दी। का तू लाके दे देबू, हैं? का तू लाके दे देबू? भौजी नहीं है का करे के बरे, जौन तुहसे करवाई? अरे हे अम्मा, भौजी के मारे टहल रहा थे, बर्तन चौका करे के रहा थे, खाए के बनवे के रहा थे, कपड़ा फींचे के रहा थे, खेते जाए के रहा थे, गोरुअन भैंसिन के इतनी टहल करे के रहा थे। का चाही बतावा, लाओ हमहिन दे दी तुहका। भौजी के ज्यादा से हमसे वकालत ना करा, का तुहसे करवाई, चार दिन बाद तहार बियाह हो जाए, चली जाबू ससुरे, तो हुआँ ना करे के परे का जवन हियाँ करबू, हैं? चुप्पे शांति से हम जवन कहा करी खाली तउन करा करा। और जो हम कही रहा तुका टहल नहीं करे का है, टहल नहीं करे का है, बस हम बताए दीना। हे अम्मा, तो फिर भौजी अबे अउबो न करिहैं, अबे मांजत रही बासन देखी नहीं, अबे कपड़ा फींची हैं, तो फिर अइहैं, तब तक का ना उनका। या ले, भैया आ गए चौराहे पर से। भैया आ गए। अरे राम रे, अरे राम रे, मूड़ फाटा जाता है। अरे राम रे, अरे राम रे, तिनको भर रहाइस नहीं होती है। मूड़ मार चटकत है। अरे दैया रे दैया, अरे दैया रे दैया, मूड़ मार चटकत है। केउ एक कप के चाह के देवैया नहीं आए। अरे राम रे, कब से कहित है, कब से कहित है पतोहिया से कि पतोहिया लाओ हमका तीनी के एक कप चाह बनाइ के दइ दे। मुला हमार सुने वाला केहू नहीं है। यही बिटिया कब से हमार मूड़ मीजत है, गोड़ मीजत है, का करे हमार बिटिया बेचारी। पतोहिया तिनको भी सुनबे नहीं करते। कब से कहित है कि तनिक एक कप चाह हमका लाइ के दइ दे। मुला नहीं कोऊ सुने वाला है, बुढ़ापे बीड़ी केहू ना सुने हमार। जब भाई हम जवान रहिन, सबके चाहे जवन कइ दीन होवे, केहू के तिनको भी काहे कमी नहीं हुए पावत रही। मुला अब जब से हमार गोड़ हाथ अपंग होइ गवा, अब हमार सुने वाला केहू नहीं है। अरे दैया रे, अरे दैया रे, मूड़ मार चटका जाता है। अरे राम रे, अरे राम रे, मूड़ मार फाटा जाता है। अरे दैया रे दैया, अरे दैया रे दैया। का भवा बहिनी विनीता, अम्मा कहाँ है? अम्मा, का भई? अरे बेटवा, का बताई, का बताई तुसे, का बताई अब? कुछ बतावे लायक नहीं है। मूड़ मार चटकत है, मूड़ मार फाटा जात है। कब से कहित है पतोहिया से कि तनी के एक कप चाह बनाए के लाइके दइ दे, हमका तनी पी ली, आपन शायद वही से ठिकाए जाए। ना हमका दवाई एक्को दियत है, ना हमका तनी के, हाँ, एक कप चाह बनाए के दियत है। मूड़ मार फाटा जात है। कब से यही बिनीता हमार गोड़ हाथ मूड़ सब मींजत है यहीं बैठी तेल लइके। और केहू तो और हमार सुनइन वाला नहीं ना। कहित है बेटवा भाई हमार होते तो जरूर हमका एक कप चाह बनाए के लाइके देते। मुला बेटवा हमार का करे, ओका चौराहे पे काम रहत है, दुकानी बैठे रहत है, नहीं तो हमार ध्यान जरूर धरे। मुला बेटवा और घरे में केहू हमार तिनको ध्यान नहीं धरते। बहिनी बिनीता, कहाँ गई भौजी? हैं? भौजी कहाँ है? जब अम्मा चाह बनाए कहे हैं दिए का, तो फिर अबे चाह कैसे नहीं मिली अम्मा का? हे भैया, गुस्सा जिन, हम तुहका का बताई, भौजी टहलिन में लागी हैं। अम्मा से कहित है हमें चाहवा बनाए के दइ दी, तो कहत हैं कि रहा दिया भाई, भौजी बनाए के दीहैं। आखिर हमरे समझ में नहीं आउते, चाहे हम दी चाहे भौजी दिए, इनका पिए से मतलब है कि दूसरे चीज से मतलब है? दिए चाहे जे, इनका चाह मिले के चाही। अरे सासू अम्मा, यह चाह लेके आइ गई ना, चाह लेके आइ गई। गोहरौतिन रही ना, बासन मांजत रही ना, तो कहिन कपड़ा खींच ली तो फिर बनई चाह वा। मुला तू फिर गोहरौतिन रहो, कहू मार मूड़ भी चटकत है, तो हम कहिन लाओ पहले चाह दे आई अम्मा का, तो फिर कपड़ा उपड़ा खींचबे। अरे सलोनी पापा, तू आइ गया का? बैठा बैठा, कबे आया है? बैठा बैठा, तू जाई चाह लाई जाए। हम तो अबहीं आइत है, और अम्मा कब से चाह का कहत हैं, केहू घर में बनावे वाला चाह नहीं है, हैं? जैसा कहाँ जैसने वैसा नहीं मिलते उनका चाह। अत्ती बेर से उनके मूड़ पिरात है, केहू चाय बनाए के नहीं एक कप दे सकते हैं? बर्तन वर्तन बाद में मांजा जाते, तब का होइ जाते हैं? पहले उनका चाह दिए के चाहिए, तो पहले बासन मांजे में सब मिला लाग रही हैं। आज के बाद ये चीज ना हुए के ना चाहिए। अरे हे सलोनी के पापा, काहे बिना अतना गुस्सात हा? आखिर हम तो टहलिन में लाग रही थे, जब ऐसे उठी यही तब ऐसे अब सब टहलिया कइके चाह वाह बनाई सबके लगे पहुँचाइन, अम्मा को दिहिन, बच्चों को दिहिन, तुहू को दिहिन, अपन सबके पियत खात गया, खाए वाए के बनाइन सबके लगे पहुँचाइन टठिया लइके, और खात पियत गया, और फिर हम कहिन ला बासन मांजिन, हम कहिन कपड़ा उपड़ा खींच ली। अम्मा गोहरावे लागी कि चाह पीबे, तो हम कहिन कि अच्छा ला कपड़ा उपड़ा ना खींचबे, ला पहले चाह बनाए के दे आई। बसनवा मांजत रही नहीं, तो हम कहिन बसनवा मांजे में लगा लगा यही मांजिन ली, तो फिर अपन चाहवा बनाए के दी। वही में तनिक बेर होई गए, और हम तो जनबे करे थे अम्मा जस के कहा थी कोनो टहली के वस के, तो हम खुदन पहुँची थे, कोशिश करी थे पहुँचे के, और काहे बिना इतना गुस्सात हा सलोनी के पापा? हम एक बार बताइ दीत है, कान खोल के सुन लिया, जैसा कि हमरे अम्मा जौनी टहली कहाँ, वैसकै करा करा, और जैसा कहाँ वैसकै तुरंत करा करा। ई नहीं कि हाँ अबहीं तबहीं, हाँ, तुरंत टहल करा करा अम्मा हमरे, हम पहले बताइ दीत है। अरे हे भैया, चला छोड़ा, अच्छा, भौजी का अत्ता ना बिगड़ा। अब चला, भौजी चाह बनाई है, तुहू पिया चाह। ला, अब लेहे खाड़ीन रहबू कि अम्मा के देबो करबू चाह? ले अम्मा, ले अम्मा, उठा, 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 बैठा, बैठा, चाह बनाए आई ही, पी लिया, अपन मूड़, अपन शायद चाह से ठीक होइ जाए अम्मा के। अरे बेटवो के लावा, बेटवो के लावा, हमरे चाह दिया, हम पी लेबे, पी लेबे, तनी के जुड़ाए जाए तो बेटवा के लावा चाह दिए। हे अम्मा, तू हमका जिन परेशान हुआ, पिया, पिया, तू चाह उठा पिया, अबहीं हम पी लेबे। अम्मा हमरे बड़ी नौटंकीबाज है, इनका कतना कही थे, ज्यादा नाटक जिन करा करा, इतना नाटक चले ना। बड़कई भौजी है कुछ नहीं बोलती, और छोटकई भौजी के आगे एक्को तोहार नाटक चले ना। मुला यहू वहाँ नाटक करत रहा थी जब देखा है, और एक दिन इन्हों पता चल जाए, जब अपने हाथे बने खाए पर जाए तो। काय अम्मा, कहत होस दवाई लाई जाए तोहार? अरे बेटवा, नाही, नाही, दवाई ना खावे, दवाई ना खावे, यही चाहवा पी लिया, मुड़वा अपन जौन फाटत रहा, तनिक तनिक आराम हुअत है। अब यही दिन आराम हो जाए, आराम हुअत है कुछ कुछ। हे सलोनी पापा, जाते अम्मा के दवाई वाला उतर जाए, सही बात है, अपन दवाई ववाई खा लेती, ठीक हो जाती। चाह से कब तक इतना कहूँ चाह से मूड़ के पीरा मिटा थी, जो सही सही मूड़ पिराए लागत तो कहूँ चाह पे मिटी। लावा जा, लावा जाए अम्मा तनिक दवाई अपन खा लिए ही चाही से, तो अपन मिटे इनके मूड़। अरे नाही बेटवा, तू परेशान ना हुआ, तू चाह पिया। लाओ पतोहिया, पहले भैया के हमरे चाह दे, पिए हमारे भैया चाह, तबे हमहूँ पी जाए, नहीं हमहूँ ना पी जाए। हे अम्मा, तू हमार इतनी चिंता ना करा करा, अब हम सयान होई गा ही, अब हम आपन कई खा लेबे। तू हमार यही तिना चिंता करत करत यही तिना हुआ चली जाती है। अपने शरीर के कहीं ध्यान धरे के नहीं धर तू, दूसरन के चिंता हमेशा करा करत हू। अरे बेटवा, का करी, का करी, तू ही तो हमरे है ही, पतोहिए देखी हमरे है। और अबे है के छोटके कही दे, बियाह कैले, बियाह कैले, हमारे एक और पतोहिया आवे जाए लागे, हमहू के फुर्सत मिल जाए, हुसे फिर यहीं रह जाए अपन यहीं बिटिया, और इन्हों कहूँ नीके तिना दिया के निपाट दीन जाए। मुला की बेटौना करबे नहीं करते कि एक पतोहिया उड़ावे जाए लागे, बड़की के इतनी टहल ना पारे करे का। अरे अम्मा, तू फालतू वाली चिंता जिन करा करा। हम तुका एक बार नहीं, हजार बार बताए दिहे ही, हुए आपन मोहना के शादी होइ जाए, और इन्हों बहिनियों के होइ जाए। हम जब अब अत्ता बड़ा होइ गई, हमार कारोबार अब सही से चलत है, तो तुका परेशान हुए कवन जरूरत है, आए? हमरे समझ में नहीं अउते। तू खाली अब खा बस, सबका हुकुम डोलावा, जवन तोहार मन कहे तवन तू करा बस, सबका आपन हुकुम लगाए रहा, ई करे का है, जवन टहल करे के रहा, खाली तू ऑर्डर दिया बस, उ टहल होइ जाए। और ये घरे में केहू का तनी हिम्मत नहीं है कि तोहार हुकुम केहू टाल सके किंचौ भाई। अरे बेटवा, जब भाई जिंदा रहबे, हमका टेंशन तो रहबे करे, अपने आँखी से दियत थोड़ा जात है, कुछ बेकार हुअब। अच्छा हे सलोनी के पापा, चलते खा लिए के नहीं, वहीं दुकान पे जाए, फिर जून होइ जाए, तो वहीं बियर हुए लागे, फिर खाबो न करबा, ऐसे चला जाबा। चला खा लिया तो फिर हो अपन जा दुकान पे, दुकान पे आखिर गाहक हुआ खड़ा होइहैं, निहारत होइहैं कि नहीं कौनो सामान जरूरी हुए लिए उनका सबका, तो फिर गाहक लौट के जा तो नीक थोड़ा लागत है। हाँ, हाँ, चला निकारा, आइत है, आइत है, चला निकारा खाए का। अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। लावा, लावा, पहले चाह पी, स्वाद लई लई के, बढ़िया दूधे कड़क चाह बनी है। हाँ बहिनी जीजी, हरी वाव का, लावा अब चाह पी। यही दिने पतोहियन की क्लास लगावे के चाही, आपन दूसरे तीसरे रोज, तबे सही रहत ही, नहीं मूड़े पे चढ़ी रहत ही। अउ का, हम तो यही दिना करी थी, आपन दूसर दिन, तीसरे दिन यही दिना कौनो न कौनो बहाना करी थी, तो आपन होइ जात ही एक बार झगड़ा घरे मा। पतोहियो हमार कहे सुने में रहत यही बरे हमरे। यह देखा, हमरे अम्मा अब एकदम ठीक होइ गई, अब इनके मूड़े उड़े पीरा मिट गई एकदम से, उठ के बैठ गई। अब दांत फाड़ फाड़ के हंसे लागी। अबे तक का अतने जोर मूड़ फाटा जात रहा, अतने जोर कि मरिन जात रही, कहत रही हूँ। अब तो देखा तनी के। ले सलोनी के पापा, खा लिया अपन, हुआ गाहक निहारत होइहैं, अपन खा लिया जा दुकानी पे, आखिर गाहक लौट जात तो नीक नहीं लगते। आज तो सलोनी की मम्मी तू बड़ा आइटम बनाई डाए रही हो, और का का खाए समझ में नहीं आउते। अरे सलोनी के पापा, का हुआ, कतना आइटम का वाय बनाई डाए ही, अपन बनाई के चाहबे करी, कबो कबो तो बनाई लिए, अपन जनबे करत हम सब कहाँ नौते हकारे जाए ना, हमहिन जाई ना, बिनीते बच्ची जाए तो घरे में बनाई ली, सबई केहू खाए लिए थे। जानत या सलोनी की मम्मी, आज जवन सबेरे सब्जी खाइन है, भाई सब्जी तो आज बड़ी बढ़िया बनी रही ही। अच्छा, अच्छा, सही फूलिन सब्जिया बढ़िया बनी रही ही। चला भाई, तू का सबका नीक लाग जाने, बढ़िया बनी रही ही। आपन घरे के मनइन का नीक लाग गए, जवन कुछ बना रहा है, तो समझा नीके बना रहा, तबे तो सबका पसंद पड़ी। भैया, खाना खात हा? भौजी हो? हाँ बहिनी, खात ही। खाबू? आवा, आवा, बैठा बगली। लावा, लावा, भौजी से मांगा खाना, भौजी लाके दिए। लावा भाई, बिनीतो खाना, हमार बहिनी को दिया खाना। अम्मा खइहैं? अरे भैया, खाए के ना खाबे, अबे खाए तो रही नहीं। और का हुआ बार बार खाते रहबे? और तू का दुकानी पे जाए के है, तू अपन खाए वाए लिया। अबहिन तो खाए लेबे, हम खाए लेबे, भौजी खाए ली है। अम्मा तो बे चाहिन पियत है, का का खइहैं पीहैं एक सीट ताई। तो का बा बिनीता कहत या बच्ची? अरे भौजी, हम यही कहत रही हैं कि छोटके भैया जानो कहूँ बिटिया उटिया देखे हैं, कहत रहे एक ठी नीके दिना लड़की देखे ही, तो अपन कहत रहे हैं भैया भौजी से कहतू, तो अपन बियाह कर ली तो वही साथे। अरे, ई तो बच्ची बड़ी खुशी की बात यार, तू तो बताई। आओ, अपन नीके दिना हुए, सब कहे ढंग सहूर हुए तो कहे नहीं। आखिर हम सब लड़की हेरते तो वही। और कई लीन जाए, अम्मा से बतावा जाए, अम्मा भी बहुत खुश होइहैं। कि नहीं सलोनी पापा, भले है ना जौन बच्ची कहती हैं। अरे कहे नहीं, कहे नहीं, जो सबका भले है तो हमहू के भले है। अम्मो से एक बार पूछ लिया, अम्मो कहत रही कहूँ नीके दिना मिले तो अपन देख सुन के कई दीन जाए। और अपन जो सबका भले है तो हमहू का भले रहबे करे। और होइ जाए उन्हों फिर नहु बच्ची का अपन निपाट दीन जाए, छुट्टी मिले हमहू का। चला भाई, फिर वहीं अम्मा से पूछ लेबे, और जो सबका ठीक होए तो अपन देख सुन लिया जाए। तो बहिनी जीजी हरी देखू, हमरे सास के कौनी दिना नौटंकी करत ही, ये दिना केहू जनी के सास यहाँ है। पहले कौनी दिना बोलत ही, बेटवा के आए कौनी दिना बोलत ही, ये दिना सास से भगवाने बचावे। आई हम यही कुछ बोलित नहीं तो इनके पार लाग जात है। देखा एक जनी अवर आवत तो इनके पार कसक लागत है। तो बहिनी जीजी हरी बताई जरूर कि भाई वीडियो कैसा लाग, और वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक कर दिहु, और दूसर भाग देखे के बरे चैनल का सब्सक्राइब कर दिहु, जौने दूसर भाग जल्दी से जल्दी सब जनी के लगे पहुँच जाए।